लालच के जुड़इबा हो लगे फोन करी, देखी गाँव का हाल के का समाचार बा, कुछ पता नाहीं चलत बा यह साइड। लाव दादा, जुड़ावन बहू नहीं है, तनिका जन देइहैं हाल खबर यार वार के, उन्हीं से पूरे गाँव के खबर मिली। पता नहीं यह साइड का हाल बा, कुछ पता नहीं चल पावत बा गाँव गढ़ी के, साइड के देखाबो नहीं करत कान कहाँ सब जनी बाटी। का करी, हमरो टाइम नहीं मिलत कि जाई तनिका भर सबके घर के हाल चाल ले आई। जुड़ावन बहू से कुल खबर मिल जाई पूरे गाँव के। काम धाम कइके खाली भएन, अब का करी? सतियार बैठे बैठे कुछ न कुछ तो चाही, हर बार के जानकारी। लो, फोनवा कइ ली, तबे पता चली। जरे जाए, नंबरवो नाहीं देखात बिना चश्मा के। हेलो, हाँ बहिनी। का हो बहिनी जुड़ावन बहू, का कहत हो? अरे तुम्हें ऐसे हम याद किए न, का करी, बैठी रहन, खाए पी के वहीं हन बैठे, थोड़ा सा हम कहन ला तनिका बहिनी जुड़ावन बहू से हाल चाल लेई, हाल खबर का हाल बा। ए बहिनी, हाँ, आज ओरे घर खलिया जाना थी हो। अरे उनका बिटियावा, सुने ना बहिनी कहूँ चली गए। का कहत हो? भागी गए? अरे बाप रे, सही कहत हो बहिनी। हमरे तो विश्वास नाहीं पड़त बा। ई बतिया एकदम सही बा। अरे मोर मैया हो, अब उनके बाती के आगे नौहर चलत रहा। दुनिया के बिटिया बेटवा में खराबिये निकालत रही। इहे तो होत है, जब आपन आगे आवे तब देखो, तब जानो, दूसरे का अच्छा बुरा कहाँ बड़ा नीक लागत है। हाँ बहिनी, सही कहती हो तू। का कहती हो? हाँ, अरे बहिनी, अरे वो जौन रही नहीं, अरे झगड़वा करत रही का? अरे जरे जर नउवे नाहीं याद, अरे बुढ़ापा का असर होई गवा, अब का बताई। अरे जौन वो उनके घर के बगलिया है, अरे का नाव बा फिरिंगी के, अरे फिरिंगी के बगलिया वाली जौन बाटी, उनके चट पतोहिए नाई बाटी, का नाव बा उनके? हाँ, नौरंगा बहिनी, हाँ, नौरंगा बहिनी। नउवे नाई याद आवत, का करी, देखत ही वहाँ के चश्मा लाग गए। अरे, वो नौरंगा बहिनी का है, उनके पतोहियन में सुने बंटवारा होई के। हाँ, सही कहती हो। अच्छा, बूढ़ी बूढ़ा क्यों नहीं रखा चाहती हैं? ई तो गजब ना भय बहिनी। वनहु पूरा फातिमा रही, लेकिन जब बात ही करा थी तो यह सब बड़ाई, यह सब बड़ाई, यह सब बड़ाई अपने पतोहन के। हे भगवनवा, राम के मर्जी, कबो कबो तो यह सब लागे ये कहाँ के उड़न परी भा है, इनके घरे कौनो अच्छा बुरा कुछ हुअबे नाई करत, सिवाय बड़ाई, सिवाय बड़ाई के। अरे बहिनी, जवन कहत रही कि अरे उनके बड़का बेटवा जब बियाहवा भय रहा, गाँव ऊपर हमार बेटवा दहेज पाए बा, गाँव ऊपर हमार पतोह सुन्नर बा, हमार समधी हमें ही दीन, हमार समधी नहीं पठाई। अरे बयान के बहिनी, पूछो न हाल। यतना बयान करती रही, हे भगवान हो। आज ना, आज बम्मू परा बा, जा। अरे, इहे हुअत है, जे उड़त है ढेर ना, तेकर इहे हुअत है बहिनी। हाँ, पहले तू ही बाटी, तनिका तुसे हाल खबर मिल जात है, का करी? अब गठियो बहुत पिरात है, हिम्मत नाई होत कहूँ आवे जाए के। हाँ, टाइम रहबो करत है तो मना नाई कहत, का करी? एक ठो हमार भैया एक तो आईफोन ले आइन, हाँ, एप्पल के। अरे, बहुत बड़ा है आईफोन, बड़ा महंगा हो। हाँ, भैया हमार लेके आइन है। हाँ, नौकरी पाइन ना हमार भैया। हाँ, इंजीनियर हुआ ना बेटवा हमार। हाँ, तो उन्हीं लेके आइन, कहीं ना माई हम कुछ चीज पिक्चर उक्चर लगाए लियो, कुछ भी अपन खाए पी के सत्यार का करी, मोबाइल में पास जाइत है। हाँ, ऐसे दिन काटी जात है, का करी आखिर। हाँ, अरे तू ही हो बहिनी, तनिका हाल खबर मिल जात है, और बाकी हमके उस पूछे ही नाई जाए। किया जा चले देश का पंचायत करे, ये कहे का कि हाँ, मेहररुआ परपंच करत ही, परपंच करत ही। हाँ, कुछ नाई, केहू से नाई पूछे जाए। अरे ये बहिनी, सुन, उनके बिटिया बियाह तय भय बा। हाँ, चिगारू के। उसट होई के? कैसे हो? अरे वो तो जवन बहिनी बोलत रही कि उनके घरे, अरे बाप रे, कि बहुत बड़ मनई घरे नौकर चाकर लाग हैं। अरे कहत रही पाँच तल्ला घर बा, लिफ्ट से आव। अरे बहिनी, ऊ बयान, ऊ बयान झुमकत रही धई के चान पर रमुआ क मर्जी कि ये अंबानी घरे बियाह करती। का कही बहिनी, हम तो अपने काने सुने रहन, हम झूठ नहीं कहत हई। अम्मा, हम कब से चिल्लात बाटी, कब से चिल्लात बाटी, तो पता नहीं कैसे मोबाइल इन धई के झारे बाटी। कब से हम बलावत बाटी कि बहरवा एक जने आए बाटी, तो पूछत बाटी कि तोहार बूढ़ा कहाँ है, तोहार बूढ़ा। अब बूढ़ा बैठ के ये पंचायत छांटे बाटी। ठीक बा बहिनी जुड़ावन, ए जुड़ावन के दुलहिन, हम धरत बाटी बहिनी। अरे खुश रहा हमार बहिनी, खुश रहा। हाँ, तोही से बात करी से त तनिके जियरा हलुकाइ जात है हमार। अरे बहरवा के जने आए बाटी ना है, चिल्ला दी हमार पतोह जौन बाटी। ठीक बा, अच्छा बहिनी, रखत बाटी। देखत नाई हो, फोने बतुआत रहन, मारी आयु, चाव चाव शुरू कियो, के आए बा, काव कहत बाटी? पता नहीं केहू बुढ़ बुढ़ आए बाटी, का बलावत बाटी, कहते न अपने बूढ़ा पठाइयो। जाओ देखो के आए बा।